मेरा क्या होगा कालिया? ई का कह दिया बाबू, तू गिरा दो। अरे। देख तो कैसे शर्मा रहा है। हेलो। हेलो। का करेजा, का करती यहाँ? अरे करेजा, कुछ ना, बैठी तो है। बैठी यहाँ? हाँ। खाना वाना खाइ लू का? हाँ करेजा, खा ले। अरे बड़ा जल्दी आवे, सुबह उठते मन बुखार हो का? नहीं तो तरीके भैंसे के सोवत रही का? अरे करेजा, सोवत ना ना, अबे नींदियम खुला ही बस। नींदियम खुला? गजब बेइज्जती। करेजा, मतलब कि बस सो उठते यही। अच्छा। करेजा, फिर बताओ, आज मिले होबो हमसे? अरे करेजा, मिल तो जाबे, लेकिन हमरे के लाइटियो ना आवत बा। हाँ, तो लाइटिया से हमसे तुलसी का मतलब बात, तो का हमसे मिलेगा लाइटिया से? हाँ, तो उसकी रात रतिया में मिल ली था और रात। अरे, आवा दिने मो, तुम्हें कहूँ बगियो अपने होते। हाँ। आवा जल्दी, तेल चटाई लेके आओ। तेल चटाई? और का? का होई करेजा? अरे वो करेजा, काफी मार टीचर का गोड़ा पिराता है ना। अबे साले। गोड़वा? हाँ, हाँ, दोनों हाँ बड़कना वाले। अच्छा, का होई? अरे वही तेलवा चटाई लगो, सार दूंगा गोड़वा। अच्छा, ठीक है करेजा। हाँ, लेके आओ, भुलाऊ ना। हाँ, हाँ, ठीक है करेजा। I love you. I love you. का हो? किस नुंगू करता? अरे, आ गया? कुछ ना यार, वो मेरे मलवा फोन करी मेरे। हाँ, अच्छा, का कहत है? कुछ ना, बस कहत रही मिले आवे खातिर। हाँ। आज बुलावत या कहती है, चलाओ क्या? जाते हैं ना, ना? अरे हाँ, जाब तो है, लेकिन यार, गाड़िया ना ना मेरे पास। वो कहती है, मेरे के लाइटिया ना होती, दोबारा फोन ना कर सकी उनके लगा। हाँ, बैठा रहे, नहीं, अपने घरवा का, अपने बाप के नकियो कटा देबा कर तू। हाँ। पकड़ा गया बा तो। ना आराम यार, से जाए, बता। पकड़ा ना जा, सब कुछ मंगाया बाटे, तेल चटाई आराम से ओढ़ के खूब चुम्मा ले। ये फंस गया सीएम। साइकिल लेके जाए ना। अरे जाबे तो है, अब कैसो न कैसो जाबे, ओकर नहीं तो ठेला लेके जाबे। हाँ, लेकिन जाब जरूर मिले आज। कब जाबा? अबहीं निकला, रुका बस, सेंट वेंट मार ली घर जाए के। ना, ऐसे जाबे पता लागे दूरी से। अच्छा। बे तेल चटैया। अच्छा, हम कहीं कुछ और बात करता हा। कुछ और बात ना करे गंदी गंदी बात, उससे हम बहुत प्यार करी थे। बे, हम वैसो ना करी गंदी गंदी, बतावत हम बतावत है, तू बता। अच्छा। अच्छा, अच्छा। हाँ। फिर अब चलिए हम नहाई धोई जाते हैं ना। हाँ, जा। चलिए, आज तो मजा आए जे बहुत। जा भाई, हमें हमको सिखा रिया है। ये पनिया पिया दे, अपने ले गई थे पानी पी। इनका देखा फिरौती गाड़ू, पसर के सोवत आई ना, गोबर ओबर बहा दिए हैं। उठा। का रे? हाँ? का मार दे रे? मतलब, यहाँ तू काम ना कर पावता, हाँ? का करी? गोबर ओबर इतना पड़ा है बहावे खातिर, और तू पसर के सोवत ही आई यहाँ। अरे, मैं तो इनका सब करा करा, हम कमा का आई बहरे से, मेरी थकाई लाग रहा, सोई जा। ठीक है। जा, आराम से कर, ठीक है, उठ। जल्दी जल्दी करो, लाग रहा है, ई घरे में बैठी रहती काम। वाह, हुआ था सालो, हाँ, क्या सही? निका। एका सबका कई ले रहा है, सब मेहरारू काम आटे घरे का। हाँ, तू का कर पा पसर के? अरे, कमा का करी? कमा का होता धर्म के करे। जानता हमका ई सब आवत ना तबो। अरे। ये इतना गड़बड़ ना है। का करी? हाँ, का करी तू बाटू? जा। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठा ला तानी कोरा, टाई कोरा, अरे, अरे, अरे सरवा, ये गाना के चक्कर में भाई, हमार धन्नो डूब गई। अच्छा, बा, मैं लाग ना, नहीं पता लगा था, आज मिले जात रहे, नहीं मिलू ना पाई, तो प्रेम कहानी ही। साइकिलिया हमार डूब के, अरे, हमार जुतवा, जुतवा हेरा जाता है। अबे साले। अब आराम से जाबे एकदम चुप्पे से, ताकि देखी खड़ी हुई है, आगे रास्ता मिलबो करिए कहूँ। चली तो। पेलू जब लिपस्टिक, ई ले ला यारा डिस्ट्रिक्ट। बाबू, बाबू सुन ला। ओ, अरे, बाबू, बाबू। क्या? अरे करेजा। हाँ? सुनता ना, ना तू, हाँ? अरे बाबा, तुम गाना गावे में बहुत व्यस्त रहना है। अरे करेजा, बैठे था तो घुमाई तब ले। कहाँ बैठी बाबू? अरे यवा अगवा बैठा डंडो हमरे। अच्छा। हाँ, हाँ। चला। ये बहुत बड़ी हो गया आज की लागत है तू। तो बाढ़म न का तोर तरफ छोट के रहा। कहाँ बाबू ज्यादा तगड़ा खवा था हमें लागत है। हाँ, चला घूमे चली। कहाँ लेके चली? कहूँ चला। चली बगियो मोरी एरिया। चला। चला आज कुछ गाना ना सुना दे तू हमका करेजा। चला करे जल्दी चली, बहुत दिन होइगा, किस उस करे बहुत दिन होइगा। चला बाबू जल्दी BMW लेके। हाँ, चलता है यार। चला हो, आज तो मजा आइ गए, का बताई हम। ए, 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 अरे। रुका, रुका, रुका। का बा हो, तू के है यार? ये पहले बतावा। हाँ। के आई? वहाँ गर्लफ्रेंड ही आटा है। का गर्लफ्रेंड ही आटा तो का सरेआम ऐसे घूमोगा? अरे तू उसी का मतलब है, हम चाहे जहाँ घुमाए हो। हमसे मतलब है ना, ना? के है तू? अपने गाँव के मालिक है, यो का? चाहे गाँव के मालिक हो, चाहे जहाँ के मालिक हुआ, हमसे तुझसे का मतलब? हमारा गर्लफ्रेंड चाहे जहाँ घुमाई। जा अपन काम कर, ठीक है, आते ही। चला बाबू जल्दी। ठीक है, ठीक है, मिली तब बाद में, टेंशन न ले। अरे ससुरी, ई तो वही कजली लागत रही। चला भाई घरे बताई दा भाई, जौन घूमत यहाँ दूसरे दूसरे लौंडा के साथे, हमार नाक और बाबू गांड कटावत यहाँ ना। अरे बाप रे। बताई थे। हे बाबू, यार। का रे भैंसा खा चिल्लाता? का भैंसा ऐसे चिल्लात ही? कुछ इज्जत पानी ख्याल आ कि नाहीं? का भा? का भा का? देखा था कजली का? के का? कजली का। अच्छा, कजली का? हाँ। का भा? कजली। का भा? ऐसे लागत है जैसे कुछ भवे ना करे। सही, कुछ ना भा। कुछ ना भा, हम तो पागल है साला, चिल्लात है ना? बतावा साले नहीं कि कुचर वाला एक कुचर मारा बे। अरे, ना है, मतलब बतावा दे, कुचर उचर ना मारा। हाँ। दूसरे लौंडा के साथे घूमत गया। और गांव समाज में का हमार नाक गांड, हमार तो नाक ताक गणियो कट गए। अरे साले, कहाँ देख लेते? कहाँ देख ले, अपने अखिलेश घर है खेतवा तो, वहीं एक ठो साथे घूमत गया बैठ के गाड़ी पे आराम से। जा बेटवा। हाँ। कहाँ? अरे, कहाँ चाहिए? हाँ। जा, देख ले तो ओकर हाथ गोड़ तोड़वा ले, चाहे जितना पैसा लागे, हम ही। ठीक है? गुंडा लगवा दी क्या? गुंडा चाहे जितना लगवावा, हम पैसा दिए खाली दे, ओके लिए ऊपर हाथ तोड़ रहा है ना के देख लिया तो। देख लिया बाबू, तो हाँ। बस यही कही गया ना। हाँ। अब देखा, सुल्तानपुर के एकदम तगड़ा माफिया लगवा भाई, जितना बड़ा बड़ा माफिया सबको बुलाया ला है। हाँ, एक ही है ये, बहुत बड़ा रंगदार है, हाँ। बहुत खतरनाक आदमी है वो। ओके हाथ गोड़ गणियो तोड़वा दिया। ओके गणिया का सब कुछ एकदम कटवा के इसे पिसवा दीजिए चटनी। हाँ, जा, ठीक है बाबू। जा बेटा, जा। हाँ, हाँ। ठीक है, जा। चलो, आज तुम बहुत मजा आया। बाबू। हाँ, का बाबू? बाबू, कमल के फूल। अरे। Oh my God! फूल अच्छा है ना? कमल के फूल चाही। लेबू? हाँ। अरे यार, बहुत तो अंदर में है। लेके आवा बाबू। बाबू बहुत गहीर हमका लागत है। हमका लागत है तू हमसे प्यार ना करते यार। ना। लेके आवा तोड़ के। नहीं यार, तुझे बहुत प्यार करी है। तो बाबू लेके आवा ना। तो चला, दोनों साथ चला जाए। चला। रुका, साइकिल आगो बढ़ाई। लेके आई तो। अरे बाबू, रुक बा। अरे, अरे बाबू। अरे तेरी की तो चाटा, अरे। थप्पड़ मार दे एक पूरा। अरे। अब घरा कैसे जाबे? तोका घर के पड़ी बाटे, हियाँ देखत क्या? तोरे फूल के चक्कर में हियाँ दूसर का फूल खिल गा। बाबू, चलो तोड़ दे। अब तो तोड़बे करा फुलवा हो तोरे खातिर। अरे यार, पूरा यार। नदिया में कुदा दो फूल। यही नहीं, अभी और सुनिए। हाँ। तोड़ ले तो। वाह, वाला बाबू बड़ा है, वाह, वाह। बड़ा भाई? हाँ। ले बाबू, ले तू जौन कहबू, वो तोड़ा तोरे एक ठे और बा बाबू। चीटिंग करता है। अरे बाबू वाला देखा, खराब आ थोड़े से निचवा। अच्छा, चलो, चली बाबू, ला, अब देखा, देखी कितना अच्छा है ना? चला, चली, साइकिल BMW निकाल ला अपन। तो अरे यार, का बताई तो का? BMW तो डूब गए हमार। निकाला होगा। तू साला बहुत नीच आदमी रे। अरे। बस करा, आवा चली बाबू अब। चल तई चला हो। अरे सरकता। अरे गाड़िया घुमावे दा हमार। यार तोरे चक्कर में देखत पूरा हमार गाड़िया महकत आ बाबू। नहा लिहिस। अब चला किस देबू नाई? हाँ चला। हाँ, बैठी? हाँ, बैठा हूँ। रुक जा, स्लो कर ले। चला बाबा। अरे, उठा ले रे देवा, बहुत अच्छा फूल आया, लेकिन तोहन खान एकदम आए। हाँ, चला बाबू जल्दी। चला। बेटा, का बताई, पूरा भीग के कपड़वा है, पूरा। बस बाबू, यहीं बैठ जाए। यहीं बैठ जाए? हाँ, बाबू। चलो, बाबू। BMW खड़ी के जाते हैं। अरे, चला, हम तो कपड़े सोते हैं। यहीं बैठा। बात कही, ठीक बात, ये दे दे तब से। अच्छा। इतना देखा, पूरा भीज गए, देखा यार। चांटा चांटा होइगा कपड़वा हमार। अच्छा बाबू, ले, ले लो फिर। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। मजा आई गए। बाबू, हमका घर छोड़ द्या ना, जौन खड़ा रहे, वहाँ भैया रहे हैं। भैया रहता है? हाँ। करेजा, पहले काहे ना बताओ हो? छोड़ दे घर बाबू। अरे यार, अब तो हम सोचे नहीं, और पप्पी उप्पी कैली तोरे से बात बाद में बाबू। चल तो हमका छोड़ दे करेजा। करेजा, एक बात बताई, हाँ। हम तो चल ना पउबे, तू कहा तू अकेल चली जा तू, नाहीं तो ता भैया हमका देखे बाटे, अगर कौनो में देखे तो हमका फिर मरबे करिहे सब। ठीक है बाबू, हम जाते हैं ना बाबू, भैया बन घर पहुँच जाए, बहुत मरी है हमका। हाँ, जा, जल्दी से जाओ, ठीक है, आराम से जाओ। ठीक है, देखा, पूरा कपड़ा भीज गया नहीं चक्कर में, और अब का बताई, एकदम चाटा चाटा। चला जाए तो कोनो बात ना, ना, करेजा हमारा ही पीछे बहुत प्यार करी थे। चलता ही अब आराम से घरे हम अबू। भैया रंगदार। का भाई? अरे कहा था एक जन सुपारी देख रहा ना। अबे पहिले बता रहा ना भाई, 1 किलो सुपारी देने दे हम। अरे भैया, वो वाली सुपारी ना है। तो कौन? मारे वाली सुपारी, एक जने के मारे का है। के का मारे का? एक जने है भैया कबाड़ी, उन्हीं के बेटवा है विशाल, उन्हीं के मारे के बा। का काम हो जे, फोटो और पैसा? फोटो पैसा का, हम सथवे रहब ना, अब फोटो उसके ना खींच पाए उनके, एमा फोटो ना ना। पैसा कितना लेबा? ज्यादा ना है, 10,000 ले ले बस। 10,000? रहा दे, बहुत ज्यादा होइ जाए। तू बताओ कितना ली? 5,000, 5,000 में अगर मारत हो तो बतावा। चला। उसके एकदम जान से ना मारे के बा। तो? हाँ, वो हमरे बहिन के साथे ससुरो घूमत रहा नहीं, ओका मात देखी, ओके सिर्फ हाथ गोड़ तोड़े का और घेर्रा घेर्रा के मारे का, बस। चला, आज अपन बंदूक साफ करे, ओके गोड़े में सीधा मारब। गोड़े में? हाँ। हाँ, ठीक है, लेकिन चला फिर, ओ, वही रास्ते में टहरत होए। चला। चला, चला, चला। चला, आज ओका। अरे यार, मजा आ गया आज तो, ऐसा दिन कबो जिंदगी में ना। ए बे, रुक, रुक। तू क्या हो? हमका ना जानता तू? अबे हे, हम बल्लू खान माफिया, जिला सुल्तानपुर के बहुत बड़ा रंगदार है। तेरे से लौंडा गाड़ी में गोली मारी, समझे? बैगन। एक हटाओ पहले, तू चाहे जहाँ के रंगदार हुआ, हमारा कुछ खान बा, तोरे जैसे 72 लौंडा में पीछे रखी, ठीक है? अबे हे, ते बुलाओ आज, सबके गाड़ी में गोली मारब, तेरो मारब। रुका रहा भाई, फोन करता ही। अब एक फोन करब, इतना लौंडा आ जाएंगे ना, तो गांड खोल डरी हैं। हेलो। हाँ भाई। अरे यार, कहाँ बाटे भाई? अरे घर ही नहीं यार। अरे यार, ये हमका रंगदार हमका घेरे हैं मारे खातिर। का बा फिर भैया? अरे यार, अब बचा लेते यार भाई। अरे यार, पेट्रोलो के पैसा भेज देते तो आ जाए। अभी वो करे पड़े। अरे यार, गड़िया पेट्रोलो ना ना यार। अच्छा, अच्छा, ठीक है, तू रखा, दूसरे लगे फोन करते ही अब। रुको जरा। हेलो। हाँ भाई। हाँ साहिल भाई, कहाँ बाटे हो? अरे यार, हम तो हगे आए। अरे यार, होते भाई बचा लेता, लौंडा हमका घेरे हमारे खातिर। अरे यार, ये बहुत जोरे हमरे हगास लागा है, पड़पड़ाए के भी निकलते यही। मतलब यार, आने पे हो तू भाई। ना है भैया, अबे हम डब्बा ले ही यार, हमरे बहुत जोरे पेचिस पड़त गया है। अरे यार, जा हगला तो तीसर के लगे फोन करे पड़े हमका। सबर करो। अरे यार, का बताई, केहू होता है ना, ना। हेलो, हाँ प्रिंस। हाँ भाई। कहाँ बाटा यार तू भाई? अले यार, का बताई भैया यार, हम घला आई। अरे यार भैया, आ जाते यार, बहुत मार खाए वाला ही। अरे कैठे आए हो? यार, और एक गर्लफ्रेंड से मिले खातिर पकड़ ले हमका। अरे यार, हमरे लगा कुठाइए ना, ना आवे खातिर। यार, अपन वही साइकिल लेके चला होते हैं। अरे यार, उठे लिया है टलटिया। अरे यार, का बताई, कैसे बची अब हम यहाँ? अरे यार, बाबू हमरे लेके लगा है यार भैया। चला, ठीक अभी है, अब का मजा बताई, आएगा ना रखा हो। भिड़ो। यार भैया, रंगदार मार ले जा, अब कौनो बात ना ना। ए, मार, ए, मार। देखा था, हवा निकल गए। उतार, उतार। उतार, चप्पल तुम ला, ए, चप्पल तुम ला। ए, ससुर, इनका बतावा, मार खाए वाला है बे, चप्पल देखा था। बल्लू खान बात है ना। अरे, आज के बाद, आज के बाद तो कहो। अरे, ऐसा गलत काम कर दिया है। अरे, अबे साले।